कृपया ध्यान दीजिए। 12952 मुंबई राजधानी एक्सप्रेस कोटा वडोदरा के रास्ते मुंबई सेंट्रल को जाने वाली अपने निर्धारित समय 16:25 पर प्लेटफॉर्म नंबर 3 से जाएगी। May I have your attention, please? 12952 Mumbai Rajdhani Express to Mumbai Central via Kota, Vadodara will depart at its scheduled time, 16 hours 25 minutes, from platform number 3. अरे बम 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 बम्बई, बम्बई हमका जम गई। हाँ, बम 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 बम्बई, बम्बई हमका जम गई। अरे चुप रहती यार, 24 घंटा तो तुहे गनवे सूझा रहल, हरदम गनवे गावा लियो। हैं, उतरी नाई, मने बम्बई न जम गई। देखी हइये नाई कुछ बम्बई में, बम्बई नहीं ही लागे जमत बा। जाओ प्रभुनाथ, कैसन मेहरारू हमरे पाले बांध दियो हो। आय, जाओ मते, कौने कौने जिंदगी पाप किए रहे हम हो। आय, ऐसन मेहरारू बांध दियो हमरे पल्ले। कैसन मेहरारू पल्ले बांध दियो? हैं? तो दहिजरू पूत दिया बाती लेके हेरते तबो हमरे जैसन नहीं मेहरारू पोते, ठीक बा? और ज्यादा बनाओ ना, चलो, सेखी जनावत है यहाँ। नहीं तो तोहरे जैसन मेहरारू के हम दिया बाती लेके हेरबो नहीं गए, ठीक बा? आई है बड़ी दिया बाती लेके हेरे वाली। हमार किस्मत फुटा रहा कि जब हमार माई दादा तुमसे बियाह करा दीन, तोहरे पल्ले बांध दीन, जीव का नरक झेले खातिर। ऐसन बाटे ना, ई घर नाई हो, ठीक बा ना? यहीं छोड़ के भाग जाब, यहीं स्टेशन में पर जिंदगी बीत जाई तोहार, बताए देत हई हम। और नहीं ज्यादा बोलो ना। अरे पापा, हे पापा, हमें ना छोड़े, हमें ना छोड़े दादा, हम नहीं रहब, हम तोहरे संगरी चलब। हाँ, तो अपने माई से कह दे शांति से रहे और चले चुपचाप जहाँ चलत हई, और नहीं तो यहीं छोड़ देब, यहीं तोहरे लोग का जिंदगी बीत जाई, ठीक बा? हे अम्मा, हे अम्मा, चुप रह, चुप रह अम्मा, चल, चल, जहाँ पापा लिया चलत हईन, चल। अरे तो हम का बोलत बाटी, हे तो दहिजरा पूत कान चम मरत बा। चलो, चलो, बाहर निकलो, चलो। देखो, ई हो सीएसटी स्टेशन, लियो, बम्बई घूम लेव आज। ई हो सीएसटी स्टेशन, ये का कहलिन सीएसटी। हाँ, अंदरवा सू मेर लागल, बहरवा सी मेर बा। अरे मोरा बाप, अरे मोरा मइयो, केतना नीक लागत बा, केतना सुंदर लागत बा हो। अरे बाप हो, गजब, बहुत नीक। रुक जा, रुक जाओ, फोटो खींच ले, रुक जाओ। अरे बाप, अरे फूलगेनहू पापा, लागत बा हमार कौनो मोबाइलिया चोराइ लिहिस का? बक, देख, देख, सही देख, सही देख। हाँ, सही देखत है, नाई बा मोबाइलिया, धरे रहन ही लागत बा कि कौनो निकाल लिहिस। बस, बस, इहे तो बाकी रहा। एक ठो मोबाइल रहा, उहो हेरवाए फिट। जा, कौनो काम लायक नाहीं है तू। तुहे ना, तुहे गाँव गोबरे पाथर ठिकाई। हाँ, एक ठो मोबाइल रहा, उहो नाहीं संभाल पाए, लइ गए, कौनो मारिस। अरे अब गुस्साओ ना फूलगेनू पापा, अब का करी? धरे रहन कान कुन दहिजरा के पूत मरा ओकर रोटी हुए, धंस जाए नदिया गाड़ा, मने निकाल ली, तब हम बताओ का करी आए? का करबू का? का करे के बाटे तुहे? हैं? मारी एकदम एक ठो मोबाइल रहा, लइ गए 15,000 का मोबाइल, अब का चाही? और कुछ चाही तुहे? हैं? ये खाली बा, हरदम लिप बिल्ली, हम्मे देव मोबाइल, हम्मे देव मोबाइल करे रहलिउ। अब लइ गए, मार दिहिस, झटक दिहिस। अच्छा फूलगेनू पापा गुस्साओ ना, अब का करी, लइके चला गया जब। आए? हाँ, हम ही रात कहत रहन, "अम्मा दे दे, अम्मा मोबाइल ला, हम लिहे रही।" तब नाई मानी है, तब धरे रही, बड़की मोबाइल लही बनती रही, हरदम निकाल निकाल सेल्फी लेत रही, मुंह बनाए बनाए, तब का हेराई नहीं, देखी कौनो लइ गए। माई नहीं के तू पुराओ ना, ठीक बा, चुपाई मारे रहो तू। हाँ, अब का करी फूलगेनू पापा, तू ही बताओ। अब लइ गए तो का करी अब? अच्छा चलो चलो, मुंह ना बनाओ, चलो रह दो, चलो आगे चलो। हाँ, चलो, चलो। अब बताओ, बस से चलबू कि टेम्पू से? का चलबो बहिन, मने ई लागे कहाँ चलत बाटे बहिन? सुबेरे में, सुबेरे में। चलो तनके कहूँ घूम टहर ली, ओकरे बाद फिर कुछ खाए पी ली, तब चलल जाए। मारियो लभक्का, मारियो। चलो, घूमिहे टहरिहे यहाँ। चलो, घुमाई टहराई तुम्हें, चलो। ये मोरा बाप, अरे मोरा माई, इतना ऊंच ऊंच घर। गदहा, ये एका घर ना, एका बिल्डिंग कहलिन, बिल्डिंग। का हुए? बिल्डिंग कहलिन, बिल्डिंग। समझियो? अरे उहे मने इतना ऊंच ऊंच बिल्डिंग। अरे बाप, हमरे तो चक्कर आवत बा देख के। हाँ, हमार मुड़िया उड़िया नाचत बा। ऐसे नाची तोहार मुड़िया, ऐसे नाची। अबहिन और अगमा चलो देखो, अबहिन और नीक नीक चीज है। सही कहा तो फूलगेनू पापा। अरे कसम से बताओ, हमें बड़ा नीक लागत बा बम्बई। हाँ, इतना ऊंच ऊंच घर, आ इतना सुंदर सुंदर जगही देखे के मिलत बा, अरे बाप हो। हाँ, जा ये ललकी के, जा दक्षिणहिया तन्हन ना आई ना तो और नीक लागत, बहुत नीक लागत बा बम्बई। मोबाइलियो मर के कान कोन चला ली, दहिजरा गा, नाहीं तो बा फोन कइके ललकी दक्षिणहिया देखाई, तो बड़ा नीक लागत। उन्हन कहती जिज्जी गा बाटी कितना नीक जगही घूमे। तू तो ललकी और दक्षिणहिया पीछे परेशान रहलू एकदम मारी के, हैं? ना कौनो काम के, ना कौनो काज के। तुहें घरे गोबरे पाथे जाए के चाही दीदी बहिनी के संगरी, वहीं दीदी बहिनी करो। नाहकव लिया लेन तोहरे लोग का बम्बई हम। तो हाँ, हमरे हर बतिया पर गड़िया भीग जाला, जैसे हम कुछ बोली तैसे टिनुका लेनी है। हाँ। अब का टिनुका लेन, हैं? तोहर वही लायक बतिये बाटे। मने आए बाटी है बम्बई, तब कान को ललकी और दक्षिणहिया के देखावती है, बड़ी ललकी दक्षिणहिया के देखाई है। मने उन्हन मने नहीं हुए, हैं? गाँव रहत रही, हमरे संगरी संगरी रहत रही, जिज्जी जिज्जी करे रहत रही। अब आज हम बम्बई चली आए तो उन्हन के भुलाई जाई? आए हो बड़का तू, जैसे हम देखत बाटी वैसे उन्हन देख लेती। बड़ा बड़ा बिल्डिंग, बड़ी नीक जगही, इतना सुंदर सुंदर घर। अरे मोरा बाप, हमार तो अखिए चौनिया जात बताता। हाँ, तो तोहार अखिया चौनिया, तो तू उन्हन का अखिया चौनिया हो बैठ के, और कुछ तो है नहीं। चलो, चलो, आगे चलो। आगे वहीं कहाँ चलबो? हैं? हमार भगवान कसम गोड़वा वोड़वा पिराए लाग बा एकदम। हमार चले मन नाई कहत बा। अब हम का करी? मने तोहार ही लागे गोड़ पिराए लाग। अबहिन गेटवे ऑफ इंडिया चले के बा, ओकरे बाद वहाँ से घूमत घूमत तब फिर चले के बा रूमे पे। मने इना ते पूछे ना बस से चलबो कि टेम्पू से, तब कही हमें घूमे के बा, बड़ी घुमक्कड़ बनती रही हो। तब चलो अब घूमो। हे फुलगेना पापा, हे टेम्पू कर लियो ना, टेम्पू कर लियो, नहीं तो हम जा नहीं पाई ना। अच्छा रुक, रुक, रुक जा, टेम्पू बुलावत है, रुक जा। और अगवा चल। हाँ, हाँ, चलो, ज्यादा दूर लेकिन ना ले चलो, थोड़े ही दूर चलो। हाँ, ओकर बाद टेम्पू कर लेत है। ठीक बा, ठीक बा, चल। ए टेम्पू वाले भैया, ए, चलबो? कहाँ चलेबो भैया, बताओ? भैया, हमें गेटवे ऑफ इंडिया जाए के रहा। कै जने हो बाबू? भैया, ये तीन जने हई और दुई ठो बैग बा, कितना लेबो? भैया, 400 रुपया लागी। 400? ए टेम्पू है भैया, ए, 200 रुपया ले लो ना। चलो, चलो, छोड़ आओ। 200? 200 में तू पैदल कहो तो ना छोड़ के आई, टेम्पो में तो बहुत बड़ी बात हुई है। हे टेम्पो है भैया, हे, देखो हम थोड़े गाँव वाले होई ना, देखो हमरे गोड़वा नसिया टन टन होत बा, इतना पिरात बाटे। हाँ, चलो छोड़ आओ भैया ना, चलो छोड़ आओ। अरे तो कहा तो है 400 रुपया लागी भाई, काहे नहीं तोहरे लोग बात मानत हो हमार? अच्छा चलो ना, तोहार ना हमार 210 रुपया ले लो, चलो छोड़ आओ, चलो। ये भैया, ई मोटकी तोहार मेहरारू हो? हाँ भैया, हाँ, काहे? कैसे झेलत हो मर्दे या का? देख तो बड़ी रद्दी मेहरारू बाई, मने 400 200 में अंतर नहीं बन है। 400 कहती तो कहती 200 ले लो, बताओ, 210 ले लो, छगड़ी खरीदे आ हैं, हैं? अरे कुछ कम कई के लगा लो मर्दे, चलो, चलो छोड़ आओ। चलो भैया, 380 रुपया दे दियो, चलो। नहीं, नहीं, 380 80 नहीं, 210 रुपया दिए थे, 220 रुपया ले लो, उससे ज्यादा नहीं, बात खत्म। ऐसन बा ना बहन जी, तब आप चली जाओ पैदल है, ठीक बा? बहन जी, दहिजरू का पूत उखाई नहीं पड़े, तोहरे मोतिन किया पड़े, नदिया गाड़ू, तोहर मिर्गी हुआ, दहिजरू पूत रोटी करी तोहार हम, तो बहन जी देखा थई, आय, वो बा गाड़ू, आय, दहिजरू का पूत। हे, चलो हो, ई दहिजरू पूत फिल्म लेके जाए, तबो ना हम एकरे टेम्पो में जाओ। चलो यहाँ से, चलो, चलो। ऐसन बटे, तू 1000 देबू, तब हम तू अपने टेम्पो में नहीं बैठा के लेके जाओ, ठीक है? जाओ, जाओ यहाँ से। चलो हो, चलो, चलो यहाँ से, चलो। देखो, यका कहलिन गेटवे ऑफ इंडिया, ई हो गेटवे ऑफ इंडिया, ठीक है? अरे मोरा बाप, यतना पानी! अरे दादा हो, ये तो अपने गाँव पोखरवा से बड़ा बा, हैं? जा, वह वाली कहावत बा, मेघ के निकाल के केतनो साफ सुथरे जगह धई दियो, लेकिन उ कूद के नलिये में जाई। मने बताओ, गाँव के पोखरा और ये समुंदर बराबर कर दी। जाओ। पोखरवे तो हुए, ये बाटे अपने गाँव पोखरवा छोट बा, ये वाला पोखरवा बड़हन है। मने तू पोखरा देखात बा, पोखरा होई कि समुंदर हुए? सही में बताओ थी, अगर ये अपने गाँव किनारे होत ना, तो गोबर पाथत बड़ी नीक लागत। यहीं जब मन कहा तब नहातिन कुल, और यहीं जब मन कहा तब यहीं से पानी भर के किनारे किनारे हम बड़ी ऊपर ही पाथित कुल, एकदम मार के कंधा कंधा हो जात हमरे। और हाँ, हाँ, अपन भैंसिया लाके नहवावल जात नहीं, तब मजा आवत। जैसे माई वैसे धिया, जैसे कांकरी वैसे बिया, वह वाली हाल बा। मने तोहरे दुई जनी है समुंदर किनारवा भैंस लायक न हुईबू, और यहाँ गोबर एक जनी पाथत है, एक जनी भैंस नहवावत है। जाओ, तोहरे लोग कौनो काम लायक नहीं रह गयो। ई खाली घूमे वाला जगह, वो घूमे वाला, ई खाली देख जाला है। और जेकर मन कहाला त यही नहाई लियाला किनरवा ही, ठीक बा? गोबर पाथे वाला नाहीं हो कि भैंस नहुआई गोबर पाथी। अच्छा ठीक बा, ठीक बा। हे फुलगेनवा पापा हे, हमरे भूख लागत बा, आ चलते कुछ खाइ लेल जात। आय? चल चल चल, खाइ ली कुछ, चल। लेकिन यह दुकान कहाँ बा, पूछे के परी केहू से। हे भैया हे, रुको रुको रुको। क्या जी, तुम क्या बोल रहा है? ये भैया, हम ई पूछत है, यहाँ कहूँ कुछ खाए पिए वाला बाटे हो? ये औरत क्या बोल रही है जी? हाँ? क्या बोल रही है जी? अरे दहिजरू के पूत, पूछत है, यहाँ कुछ खाए पिए वाला मिली? क्या बोल रही है जी? ये औरत तो हमको पागल लग रही है जी। बहन जी, तुम क्या बोल रही हो? बहन जी होइहैं तोहार अम्मा दहिजरू के पूत, ठीक बा? रोटी कइ देब तोहार बहन ही मार के, हम तोहार बहन जी देखात हई, मिर्गी आवे तोहरे दहिजरू के पूत। ये औरत क्या बड़बड़ा रही है भाई साहब? भाई साहब, ये औरत ये पूछ रही है, यहाँ पर कुछ खाने पीने वाला मिलेगा? ओ, अब समझ में आया मुझे। खाने पीने का सामान चाहिए आपको? हाँ रे नदिया गाड़ा, मने कब से कहत है, समझ में नहीं आवत तोरे, दहिजरू के पूत, हमें बहन जी कह दियो है। हाँ हाँ, शुक्रिया शुक्रिया, आपका शुक्रिया। हाँ, तो आपको इधर से चले जाइए, वहाँ पर पानी पूरी का ठेला है, वहाँ पे आपको मिल जाएगा खाने पीने वाला सामान। किधर से रास्ता है भाई साहब? इधर से है, इधर से। ओके, शुक्रिया भाई साहब। Okay, welcome welcome. दहिजरा के पूते जैसे कुकुर भूंकत हैं कुल। मने बताओ, हम काव कहत है, हमें बहन जी कहत है, नाहीं समझ पउते हैं हम। चुप रहो, चुप रहो, ज्यादा बड़बड़ाओ ना। गोबर पाथे नाहीं गए बाटी गाँव में कि मने बोलत है वैसे। ये सब हिंदी बोलल है, हिंदी समझल है। ठीक बा, ठीक बा, चलो, तू बड़ा समझे वाला हो, चलो। ज्यादा निखुराव ना, मारा मुँह फाट जाए बा तोहार, हम बताइ देत हई। मने चलबो? है देखो, है देखो, आई तो फुलकी दुकान है, देखो, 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 देखो। अरे हमहू देखत हई, चुप रहा दादा, चुप रहा। अरे फुलकी खा पापा, फुलकी खा पापा, फुलकी खा। अरे ठीक बा, ठीक बा, खाइ ले, चुप रहा। अरे हे फुलकी वाले भैया, हे। ऐसा नाहीं सुनिहैं, ठीक बा, फुलकी वाले भैया कहे। रुको, हम बुलावत है। अरे ओ पानी पूरी वाले भाई साहब। जी भाई साहब, बोलिए। ई का बोलिए बोलिए करे हो एक घंटा? रुको, हम कहत है। भैया, तनका 10-10 रुपया फुलकी खियाइ दो तो। ये मोटा औरत क्या बोल रही है भाई साहब? ये बोल रही है कि दहिजरू के पूत, हम तुहे मोटा औरत देखात हई? ते मोट, तोर माई मोट, तोर अम्मा मोट, तोर दादा मोट, तोर बहिनी मोट, सब मोट है मोट। हम तोका मोट देखात हई? दहिजरू के पूत, तोहार रोटी कइ देब, बताइ देत हई। ये क्या बड़बड़ा रही है भाई साहब? भाई साहब, ये बोल रही है कि आप बहुत हैंडसम हो और सुनने में आया आप पानी पूरी बहुत अच्छा खिलाते हो, तो हम लोगों को 10-10 रुपए का पानी पूरी खिला दीजिए। ओ, thank you, thank you बहन जी, thank you. बहन जी? अरे दहिजरू का पूत, हम तुहे बहन जी देखात हई? आय, हम बहन जी देखात हई? अरे भाभी बोल, भाभी, बहन जी बोलत हैं दहिजरू का पूत। अब ये क्या बोल रही है भाई साहब? अब ये बोल रही है कि बहुत तेजी से भूख लगी है, हम लोग को 10-10 रुपए का पानी पूरी खिला दो। ओ, क्यों नहीं, क्यों नहीं, आइए आइए, जरूर खिलाएंगे, आइए। तू ही खा एकरे के यहाँ, हम नाहीं खाब, हम जात हई, हम नाहीं खाब दहिजरा के पूते के यहाँ पानी पूरी वानी पूरी, हम जात हई। ई दहिजरा के पूत हमें मोटी औरत बोलत बा, बहन जी बोलत बा, हम एकरे के यहाँ फुलकी खाब हो? हम नाहीं खाब फुलकी, हम जात हई एकरे के यहाँ। अरे तो तू ऐसे बोलते बाटी तो का करे? आय, का बोले? मोटी बाटी तो का तू पातर कही क्यों? का कहो? मोट हई, मोट हई? अरे अरे, उ नाहीं कहत है हम, मतलब, काहे, मतलब, तनी मनी तो हइये है, तो कह दीस तो का होई गए? ये बम्बई हो, बम्बई में ऐसे बोल जाला। हाँ हाँ, तो सुनो तू ही और तू खाओ, हमरे लोग जाते। चल रे फुलगेनवा, चल। नाहीं मम्मी, हम फुलकी खाब। हाँ हाँ, मर भतार काटो ही तू, अपने बपवा की हो गए बाटे, एकदम परी बाटे। हाँ, फुलकी खइहैं, चल तोका आगे दुकान फुलकी खियाब हम, चल। सही में खियाबू ना? हाँ हाँ, सही में खियाब, चल चल चल, आगे चल खियाब, एकरे के यहाँ नाहीं खाब दहिजरा पूते के यहाँ। ठीक बा, ठीक बा, चलो। क्या हुआ भाई साहब, ये दोनों लोग चली क्यों गई? एक्चुअली भाई साहब, ये लोग ये बोल रही हैं कि आते टाइम में उधर से घूम के आके तुम्हारे यहाँ खाएंगे। हाँ, तो इसके लिए पहले से पूछ रही थी आपके यहाँ। तो ठीक है भाई साहब, हम लोग वापस लौटते आपके यहाँ से खा के जाएंगे। जी जी भाई साहब, क्यों नहीं, शुक्रिया शुक्रिया भाई साहब। ठीक है भाई साहब, चलते हैं, हाँ? राम राम। ओके भाई साहब, ओके, राम राम। आते जाते रहना, हाँ? ठीक है भाई साहब, ठीक है। कितने अच्छे लोग हैं, मेरे बारे में कितनी अच्छी अच्छी बातें बोल के गए। चलो खैर, क्या कर सकते हैं, हम तो तारीफ के काबिल हैं ही। तो भाई लोग, अगर आप लोगों को वीडियो पसंद आया तो लाइक करो, कमेंट करो, शेयर करो और हाँ, अजय कार्टून चैनल को सब्सक्राइब जरूर करो। आपको नीचे तो दिख ही रहा होगा अजय कार्टून चैनल, तो अजय कार्टून चैनल को सब्सक्राइब करो और हाँ, बेल आइकन को जरूर दबाएं ताकि हम लोग के द्वारा डाली गई सारी वीडियो आप तक सबसे पहले पहुँचे। तो भैया लोग।